चाल है। अरे जब से बियाह भा तब से तू भुलाई गई हो। हाँ, हाँ, भतार पाई गई, अब सखी याद तुम्हें ना रही है। अच्छा हे सखी, बताओ कि तुम्हें जीजा मारत वारत बाटे कि नाहीं मारत हैं? हाँ, हाँ, काहे मरिहैं भाई? अरे मन पसंद के शादी किहिन ही तो काहे मरिहैं? लेकिन जीजा का द्वारे के चरवा में देखेन ना, तब हमें लागत रहा कि बहुत मनिहैं मोहिहैं तुहैं। यही तो तुहैं इतना मानत मोहात है, मारत वारत नाहीं है। हे बिटिया हे, का करत हो? अच्छा ठीक बाटे सखी, रखी थे, बाद में फोन करब। का हुआ अम्मा, का हुआ? अरे बहिनी, या देखो ई फोटो हुआ, देखो ई मोबाइल में फोटो खींच के लाने नीक है। किया का फोटो हुआ अम्मा, किया का? देख बहिनी, देख, देख, ई केका फोटो हुआ? ई तो अम्मा लड़का का फोटो हुआ, लेकिन अच्छा बाटे लड़कवा। केका खाती अम्मा ई का हेरी बाटे? अरे बहिनी, तू ही खाती, लड़का के नहा दिया खाए हम, बहुत नीक का लड़का है, इसे कही तो बाटे तार उमरिया होई गया, शादी ब्याह कई दी, जाओ अपने घरे करो खाओ, हमरे मुड़े का भार उतरे। जानत बाटी आजकल सगिया लड़किन का ज्यादा दिन रखे लायक नाई बाटे, जमाना बहुत खराब है बच्ची। जाओ मम्मी, गई रहा जब हुआँ नेवता करे कि हुआँ गई रहा लड़का हेरे। ही लागे हम अगुआ के लगे फोन लगाए दीत बाटे। देखी तो हमार मौसी फोनवा उठावत ही कि नाही। हेलो, हाँ मौसी, का हाल चाल बाटे? हाल चाल तो ठीक है बहिनी, अपने हाल चाल बताओ। हे मौसी, हे हमरे बिटिया कहिया लड़का बहुत पसंद बाटे। हाँ, हाँ, बहुत पसंद बाटे। हाँ, ठीक है मौसी, ठीक है। अत्ता बहिनी ठीक बाटे, अपन दिन तारीख धराई लियो, करवो होइगा बाटे, अब मुहूर्त उहूर्त निकलवा के बिटिया के शादी कराई दिए, का करे, जब लड़का पसंद बाटे, अपन लेनी देनी के बात होई जाए। हे मौसी, लेकिन एक बात बाटे, अबही वह हइये नाई है, गए बाटे कमाए। अरे, अब कहाँ गए हैं बहिनी, बतइबो तो? अरे, बम्बई गए हैं। हाँ मौसी, अबही तक हिये रहे, लेकिन बम्बई चला गए। हम कहन जाओ, का करबो, धान वान सब थोड़े बाटे, तो हम काट पीट लेबे, बस दुई चार दिन में धान वान काटे के बाटे मौसी। हे बिटिया हे, ठीक बाटे, बिटिया के ना फोटो खिंचवाए के और भेज दियो, हमहू देख ली कि हाँ कौन नियर बिटिया ही। ठीक है मौसी, अबे हम भेजे दीत बाटे, व्हाट्सएप करे दीत है। लेकिन हे मौसी, देखो लड़कवा वाले नहकारे ना, हमरे तरफ से हाँ बाटे, हमें बहुत पसंद बाटे घरो दुआरो लड़को। हाँ, हाँ, ठीक है बहिनी, ठीक है, तू चिंता ना करो बहिनी। अरे हम कह दियन बाटे तो उनका ऐसे मजाल नाई है कि हाँ बियाह ना करें। हे बिटिया हे, तनी सेनी ना गलवा पहिया हथवा धरो तो लाखों नीक के फोटो खींच दी तो। हाँ बिटिया हाँ, ऐसे रही तो ठीक रही। ला हाली हाल व्हाट्सएप कई दी। हे बिटिया हे, ला हमहू और तुहू खिंचा लिया जाए, आए? कि समधी देखिए तो कहिए हाँ, महतरिया बिटिया एक्कै नियर ही। अरे मम्मी, तुहू के जानी काव कहत बाटियो, मने हमें देखिए हुआ कि तुहे देखी हैं? मोट टाट बाटियो, कहूँ भड़क गए तब और ये कहिए कि जितना मोट महतरिया ही उतने मोट बिटियो होई। अरे बहिनी, तू टेंशन ना लियो। चलो बढ़िया के फोटो खींच गवा, अब भेजे दीत है तुरंत। हे मम्मी, हे अपने समधी लगे भेज दिहो कि तुहें पसंद कर गए पहले, हमें ना पसंद करें। अरे पगली, अगुआ का कहत बाटे, अपने मौसी के लगे तो भेजित बाटे, मने मौसी हमार जब लगाइन बाटे हुई तो उन्हीं अगुआ ही, उन्हीं हमार मौसी ही। हे बिटिया हे, आ चलो तो, चलो तो बाजारी चले के बाटे, अब समझ लियो तोहार शादी पक्का ही बाटे। मम्मी तो इतना खुश बाटी कि जैसे का उन्हें राज विरासत पाई गई, इतना खुश बाटी हमार शादी तय होइगा तो। ए बिटिया, ई सबसे बड़ी खुशी तो हइये बाटे। अरे एक महतारी बाप ना, गरीब महतारी बाप अगर अपने बिटिया के कन्यादान कई दिए ही, तो उनके जीवन का सबसे बड़ा पुण्य रहत है, सबसे बड़ा पुण्य। हे बिटिया हे, सारा बैंक में के तो पैसा निकाल लिया गए, हैं? जनते बाटी पापा तहार कमाई कम पावत बाटे, अपने सब जनी गरीब बाटेन। हाँ मम्मी, हमें सब पता है, तू टेंशन ना लियो। हे बिटिया, हम तो सोचित बाटे ना, तहार शादी कोनो मंदिरी वंदिरी में यहाँ कई दी, उतना सा सामान दई न पाइबे, बराती लोग के स्वागत कई न पाइबे, ज्यादा इतना हमार हैसियत नाई बाटे बिटिया। अब बहिनी, सारा घर के सर सामान तो खरीद लिहन बाटे, ऑटो लदाई दिहन, घरे पहुँच गा होई। और का करी बहिनी, समझे में नाई आवत है कुछ, बिटिया का बियाह ठान दियो ही, तब बावन जगह दिमाग दौड़ावे परत है। हे मम्मी, यही से नहीं तो हम तुमसे कौनो सामान नाई मांगेन। हम जानित बाटे कि हाँ, हमार बाप महतारी गरीब बाटे, इतना सामान न दे पइहैं। हे बिटिया, तू कितना समझदार बाटियो, जौन आपन इच्छा के अनुसार कपड़ा लत्ता नाई पहिर सकत बाटियो, हैं? कितना अच्छी बाटी तू, महतारी बाप के मजबूरी समझत बाटी बहिनी हमार। अरे हे हमार भगवान, हे राम, ऐसन बिटिया सबका दिहो। हेलो, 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 आवाजिए नाई आवत बाटे, ही मैया के जानी के फोन कई दिया था। हेलो बहिनी, देखता के हुआ, आवाजिए नाई आवत है। हेलो, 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 हाँ, अरे सरिता के मम्मी, अरे क्या बोलत बाटे? हम सरिता बोलित बाटे, क्या हुआ? अरे आपके पापा का एक्सीडेंट होइगा है, साइकिल से जात रहे, कार वाला मार के चला गा है और दुर्घटना होते तुरंते आपके पापा ही दम तोड़ दिहिन बाटे। हे बिटिया, का हो बिटिया, का हो बिटिया, तू काहे बैठी आई हो? अरे मम्मी, सुनियो नाई, सुनियो नाई कि पापा के एक्सीडेंट होइगा, दुर्घटना जहाँ घटी वहीं मौत होइगा पापा के हमरे। अरे मम्मी, अरे हमार बिटिया, अब का करा जाई, केकरे सहारे जिया जाई? अरे हमार रानी हो। अरे भाभी, का होई गवा? ऐसे काहे बिटिया परी बाटी, हाँ? सरिता, का भा बच्ची, का भा? अरे भैया, हमरे सबके ऊपर दुख के पहाड़ टूट पड़ा। हमरे सरिता के पापा कार एक्सीडेंट, कार वाला मार के चला गया। अब ये दुनिया में नाई है, अब ये दुनिया में नाई बाटे। अरे दादा, अब हमरे बिटिया के बियाहवा कैसे हे बिटिया, हे घरे चलो बिटिया, घरे चलो पहिले। चाचा, अब का करी? केकरे सहारे हम हमार मम्मी जिया जाई? हमार पापा हमें सबका छोड़ के चला गए। बिटिया, घरे चलो, रो ना बिटिया। अरे मम्मी, अब का करा जाए? अरे मम्मी हो। अरे का भा बड़की जीजी, का भा, काहे रोवत बाटी हो बहिनी? अरे बहिनी, का बताई, हमरे सरिता के पापा हमें सबको छोड़ चला गए, एक्सीडेंट होई गवा। हे बिटिया, हे ना रो, ना रो बिटिया, तू समझदार बाटी, पढ़े लिखे बाटी, तहार अम्मा अनपढ़ बाटी, उन्हें चुप कराओ बच्ची। हे बड़की जीजी, रोवो ना, रोए और चिंता करे का, बड़े जने लौट के ना अइहैं। आए, अरे भगवान के मर्जी, आए, उनका इंसान उनके लिए खेती बाड़ी के सामान बाटे। अरे जेका पाइन तेका काट दिहिन, नहीं ते अभी खेत में खड़ा है और का। का कही कल्लू के मम्मी, कैसे ना रोई। हे, हे कल्लू का मम्मी, कल्लू मम्मी, इन्हें देखे हम जाइत बाटे, थोड़े काम रहा, वहीं जात रहे रस्ता में, यहाँ तो ये परी वहीं बेहोश परी रही, तो हमके ले जाई घर तक छोड़ी आई बेचारी कहीं। हाँ। हे बहिनी, काहे ना रोई, काहे ना रोई, हमरे बिटिया के बिहावा अब कैसे होई? हे बड़की जीजी हे, भगवान एक रास्ता बंद करत बाटे तो एक रास्ता जरूर खोलत बाटे। अरे भगवान मुँह चीरी नहीं तो हार कहूँ ना कहूँ से देबे करिहैं। अबही हम बाटन बड़की जीजी, जहाँ तक होई तहाँ तक हम संभालब। अरे हमरे कल्लू के पापा तोहरे सबके दुआ से नहीं बहुत कमात बाटे। हम तहार सबके खर्चा घरे ले, बहरे ले, खेत ले, खरिहान ले, सब खर्चा पानी देखबै, तू टेंशन ना लिए बड़की जीजी। पापा हमें सबका छोड़ के चला गए। इतना मेहनत से पापा हमार हमें पढ़ाई लिखाई, हमार सपना अधूरा रह गया, अभी हमार पूरी पढ़ाइयो नहीं भई रही। अरे हे बहिनी, भगवान के मर्जी के आगे केहू के नाई चलत बाटे। भगवान का जवन नीक लागत है तवन करत बाटे। अरे बड़की जीजी, अपने आप का संभालो, वो देखो बिटिया फूट फूट रोत बाटी है, तू ही जब बौरा जाबो तो बिटिया का हाल होई। अरे बड़की जीजी, बिटिया के बियाह के टेंशन ना लियो, जवन होई तवन गाँव गढ़ी आपन बाटे, नैहर बाटे, बहिन बहनुआई बाटे, और सब बाटे, आजी बाटी, फुफिया सब बाटी, सब जनी मदद करिहे, तोहरे बिटिया के बियाह होई जाई। अरे बहिनी, सोचे रहे कि हमरे एक्के बिटिया बाटी, गाड़ी दियब, चीज गहना दियब, भले गरीब रहे लेकिन थोरे थोरे अपने बिटिया का जरूर दी। अब हम कहाँ से अपने बिटिया के शौकवा पूर करबे? अरे बड़की जीजी, अपने आप का समझावो, हमरे जीते जी तू चिंता ना करो बड़की जीजी, काहे परेशान हुआ थी? अरे कलुआ का मम्मी, का भवा, सरिता के पापा का एक्सीडेंट होई गवा? हाँ काकी, वही तो समझाइत बाटे, जब से रोवे जात बाटी, जब से रोवते बाटी बड़की जीजी, चुपाई न वही नाई लिया थी, वही कहित बाटे बड़की जीजी, का करबो, भगवान के खेती हुए इंसान, भगवान जेका कहिन तेका काट लिहिन, ई नाई देखत बाटे कि पक्का है कि कच्चा है। अरे बहिनी, हमार कहे मतलब कि जवान है कि पुरनिया है। आज ही हमार पापा हमें सबका छोड़ चला गए। ए बिटिया, चिंता ना करो, का करबो बिटिया, लेखा का कोई टार नाई सकत बाटे, जौन लिखा रहत है वका के टार पाई, होनी का केहू नाई टार पावत है बहिनी। हे बड़की जीजी, तू चिंता ना करो बिल्कुल लाई, टेंशन ना लियो, हम हैं नाई, हम बाटेन, हम सब देखब तहार। हे जी, का करत बाटे हो? तुमसे बहुत जरूरी बात करे आइन बाटे, एक ठो बहुत इंपॉर्टेंट टॉपिक बाटे। कहिया से त इंग्लिश बोले लागिस रे? हाँ, कहिया से इंग्लिश बोले लागी तू? अरे जहिया से नी मोछिया राख लियो है, तहिया से नी अंग्रेजी बोले लागेन है। अरे तो बताइबू तहार कौन टॉपिक बाटे, बताइबू कि खाली मोछिए पे यहाँ ध्यान रही तहार? अरे हम ई कहित बाटे ना कि अब होइन गा है बड़े जन का रोटी पानी, आय सब चीज होइन गा है, तरही वरही, अब कुछ बाकी तो है नहीं। हाँ हाँ, तो का भवा, आय भैया के जब सब चीज होइन गा तो दिन जात बाटे, कहूँ दिन बैठा नाय रहत बाटे, इंसान वराय जात है, दिन नाय बैठा रहत है, समझियो? हाँ तो बतइबो का कहत हियो? तो कहित बाटे बड़की जीजी का अलगाई दियो, समझो? उनके सज्ञान बिटिया बाटी, बियाह गौन हमें सबका करक पड़ी, हाँ नहीं तो। मने तो पगलाई गईस बाटे, हाँ? बड़की भौजी के हमरे ऊपर इतना बड़ा दुख तकलीफ पड़ा बाटे, उनके बिटिया के शादी तय बाटे, उन्हें अलग कइ दी, हाँ? अरे मुँह देखावे लायक कहूँ हम रहि जाबे? अपने भौजी के बिटिया के शादी ब्याह सब फाइनल करे के बाटे, और तू आई बाटे मार कहती बांटे बांटे लगाई लियो है, हाँ? हाँ, तो बिटिया बियाह ठान दीन बाटे तो केकरे भरोसे ठाने बाटे, हैं? नैहरे लेके नहीं जाए पावत रही। कान खोल के सुन लियो, उन्हें बांटत के अलग करत बाटे कि नहीं? मने तो पागल वागल हो गईस बाटे रे, उन्हें बांट के कहाँ बहाई दिया, कहाँ जइहें, वही के कमाई खइहें? मने उनके दुई दू ठो लड़के बाटे, एक ठो बिटिया सज्ञान हो गई, लड़का अभी नान भरे के बाटे, वो अकेले कष्ट मुसीबत कैसे झेलिहें? अच्छा, अच्छा, अब जैसे बिटिया लड़के तहार हो गए तहार, हाँ, बहुत आयो है तरफदारी करत हो। का रे पागल होइ गईस बाटे, बड़की भौजी हमार कहाँ से पैसा कौड़ी पइहैं, हाँ? कहाँ से वो अनाज पानी पइहैं, कहाँ से साग सब्जी लइहैं? अरे हम देबे तबे तो लइहैं, काल के दाई हम ही मर जाई हमार भैया रहते, तो तोका भैया ना देखते का? ठीक बाटे, जब तू अपने बड़की भौजी का अलग ना करबो ना, तो कान खोल के सुन लियो, हमार अपने लड़का के मरा मुँह देखबो, मरा मुँह, उन्हें मटकनौ लेके रहबो। मने ई का कहत हिस रे तैं, का कहत हिस तैं? हाँ, हाँ, जौन कहित है तौन सही कहित जब उन्हें अलग ना किहो, तो हम अपने लड़का लइके हम दुनिया में बिलाई जाब, डूब के मर जाब, पटरी के तरे आके गटई धई दियब, लेकिन तोहरे साथे ना रहब। रे बाप रे बाप, हे भगवान, ई कैसन पत्नी हमें दइ दिहौ बाटे? ई नाय सोचत ही कि लाचार भाभी हमार कहाँ जइहैं। अरे उन्हें लड़किन का कैसो न कैसो जियाए ले आवा जाए, पाल पोस बड़ा कइ दिया जाए पढ़ाई लिखाई के। अरे कब्बो तो वो सोचिहैं कि हाँ, हमार चाची चाचा हमें इतना परवरिश किहिन बाटे। अरे एहसान नहीं उनके सबके ऊपर, एहसान। तुहे कहित बाटे, उन्हें बटवा के एहसान देखत बाटे। गारी ना सुने हमरे मुँह से, हाँ। तो कान खोल के सुन लियो, हम बात नहीं सुना चाहित है। हम लड़का लेके मर जाबे, जहर खाए के मर जाबे, लेकिन हम उनका जहलिक अलग ना करबो, तहलिक हम रहब ना। मने भौजी के बिटिया के शादी नकचान बाटे, ते पगलान हिस रे। उनके शादी बियाह से हमें नाय मतलब बाटे, बताए दीत बाटे। मने उनके शादी नकचान हुए, मने हुए नकचान हुए। हमरे सबके भरोसा नाय पैदा किहिन अपन बाल बच्चा कि हाँ, हमरे सब जने उनके बाल बच्चन के शादी बियाह करा जाई। बियाह करे बहुत शौक बाटे, तो धन नाय बटोर पावत रही, आय? तब तो खाए खाए दिया बनाए बाटी कि हमरे देहिया घत के हइये नाय बाटे, आय? अरे ले जा अपने बिटिया का बेच दिए बिया से, बहुत सुंदर बाटी, जुलते बिकाई जाई 12 के भाव, ज्यादा महंगा ना बिकाई। अरे दादा रे दादा, ई बात नाहीं समझत बाटी, ई बात नाहीं समझती। कान खोल के सुन लियो, ने चुप्पे लगाई दियो, ने भैया घुसा हो ना, मारा तोहर मुँह फूटिन जाई, बताई दीते बाटे, हैं नाहीं तो। हम ना अलगाब मलकिन, हम ना अलग होब, हम भैया से ना बाँटब कब्बो भौजी से। तो ठीक बाटे, जाइत बाटे हमहू, मना होए दुनिया में चली जाब, मना होए जहाँ जाबे, लेकिन तोहरे साथे ना रहबे। देखत हो भैया कैसन मेहरारू ही, कहत ही मर जाबे, मान लियो अबे मरिन कट जाए, हमरे लड़कन मार डारी, तब तो हमार दुनिया संसारे खतम होइ जाई। लागत है हमरे मेहरारू के कहना माने के परी। उन्हें सबका बाँटिन दी तबे ठीक बाटे, नहीं हमार तो पूरा परिवारे नष्ट होइ जाई। लागत है कि हमें इन्हें सबका बंटवारा करे के परी। अगर जो हमार परिवार है, हमार फैमिली हमरे साथे न रही, तो ई धन दौलत लेके चाटे के बाटे। बंटवारा कइ दी सबसे अच्छा बाटे। लेकिन हम सोचत रहेन कि हमार भैया नाई है, तब कुछ दिन, 2-4 महीना कम बनावा खावा जाए, लेकिन ई सब संभव नाई है संभव। मेहरारू के आगे नाई चलत है, का करा जाए भैया? हे बिटिया हे, का हुआ मम्मी? हे बिटिया, तोहरे बियाह का तो जनते बाटी, 10 दिन बचा बाटे, जा अपने चाची का गोहराई लाओ बच्ची। हे बहिनी, गोहुआ छुए वाला तोहार चाची होती पछुरवाई देती, और वही सब जानी बाटी जे पटीदरिया के काकी वाकी और जेठानी उठानी सबका बलाई लौती। बहिनी, हम तो कुछ करही लायक नाई रही गए अब। अरे मम्मी, जाते रही वादे चाची चाचा आई गए। हे छोटका आई गए, नीके बाटे, जाते रही गोहरावे हमार सरिता। हे छोटका, गोहुआ हुआ पछुरवाई लियो, बिटिया का 10 दिन रही गा बियाहे के। हे छोटका, हमरे समझ में आई जौन करबे, ना समझ में आई तवन तू देखियो। और जायो आरी बगल के जितना देवरानी जेठानी बाटी सबका बलाई लायो। काहे कि धोई वही धोए के बाटे, कुल छुए के बाटे अनाज वनाज। हम अब कुछ करे लायक हइये नाई हन। हे बड़की जीजी, दाना वाना छुआई बादी में यहाँ। सबसे पहले तो बाँटो, अलगे हो, समझियो कि नाही? नहीं काल के दाई दिन पर दिन लफड़ा हुआ चला जाई, झगड़ा बाझत जाई। अरे छोटका, ई का कहत बाटे बहिनी? आय, जानत बाटे कि तोहरे बड़े जने नाय बाटे, तो ई सबका सब घर दुआर देखे के रहा, तब बाँट लेबो हमरे बिटिया के बिहावा कैसे होई? हाँ भौजी, सही कहत बाटी छोटकी, अब तू अलगे होइ जा, बाँट लियो, वही तक हमरे बहुत निभाहेन, अब हमरे ना निभाए पाइब। हे छोटका, तोहरे गोड़े गिरित बाटे, बिहावा भर ना बाटे, हमरे बिटिया बिहावा कौनो मेर होए देव छोटका, ऐसन काम ना करे छोटका, हम तोहरे गोड़े गिरित है, हाथ जोड़ित है। ई आंसू आंसू हमें मेहरारू के आगे ना चुआओ, बताए दीत बाटे। बिहावा सिहावा से हमसे सबसे नाय मतलब है। पहिले घर में बंटवारा होई, बिटिया बेटा बियाह बादी में होई, समझियो कि नाही? तब तो चाची वही दिन हमरे सब रोज रहेन, तब तो कहत रही हम हन खेत बेच के बियाह करब, ई कह के करब, ऊ कह के करब, आज कहत बाटी बंटवारा कर लियो। अरे हम सोचत रहेन जैसे कहबे वैसे करबू, लेकिन तोहरे सब जनी वैसे करियो, अक्को हमार सबके कहा करियो, अपने मन के करत ही तब जाओ अलगे रहो। हे छोटका ऐसे ना कहा, हम बहुत मजबूर, बहुत लाचार हन, ऐसे ना कहा बहिनी। तो चाचा कहत रहे, "बिटिया ना रो, हमरे सब जाने बाटेन, भैया खतम होइ गए तो यस नहीं बताए," तब तो इतना कुछ कहत रहे हो। ए, कुचुर कुचुर कैंची खत जबान न चलाओ, बताए दीते बाटे। बिटिया ही तो बिटिया खत रहो। हाँ चाचा, हम कुचुर कुचुर बात लड़ाइत बाटे, आय? तब तो कहत रहे हम चाचा बाटेन, हम तहार मदद करब, ई करब, ऊ करब, अब अंत समय पे यहाँ तू धोखा दे दियो। अरे जब बुरा वक्त चलत बाटे तो सब सभे हौसला दियत बाटे। अब हमार हैसियत नाय बाटे, हम अपने बाल बच्चन के यहाँ खवाई दिया ले जाई तो वही बहुत बाटे। तुम्हार सबसे कहाँ खवाई दिया, तुम्हार सबका हम कैसे? काहे ऐसे सब जने कहत बाटे हो? तोहरेन सबके सहारा हम अपने बिटिया के बियाह नाय जवाब दीहन। सोचन कि हमार देवर देवरानी बाटे, कुछ तो मदद करिहैं। मदद करे के बजाय का तो बंटवारा करो। अरे बंटवारा करे के रहा तो जहिया मरे रहा वही दिन कैले ही चाहत रहा। भला अपने बिटिया के बियाह तो रोक दी। बूढ़े पाई के बियाह गवन तब कहत बाटे हो बंटवारा करो। कौनी मेर बंटवारा हम करी? बंटवारा करे के होई तो करो, नहीं अपन बोरी बिस्तरा बांधो, अपन जाओ नैहरे। हमसे नाय मतलब बाटे, बियाह करो, मना होए गवन करो। दुई खेते में से खाले वाला खेत इन्हें दे दे, उचास वाला खेत अपना ले लिया जाए। धान तैयार बाटे, अपन धान काट के अपन ले आवे, हमरे सब उचास से धान काट के उचासे पर के ले आवा जाई। हे देवर बाबू, मने कौन मेर हम पानी भरा बाटे खेतवा में, कौन मेर हम खाले के धान काट के लेबे? उचासे वाले खेते में पानी दाना नाय है, तब तोहरे सब लिहा लियत बाटे। हमरे मने तोहरे मइहाँ पानी वाला खेत बाटे, जोन्हरिया गोहूँ ना होई तो भला धनवा तो होई, धान तो वैसे हुआ था जैसे गोहूँ छर्रा। और एक दुई कमरा में से एक कमरा तहार सबका, एक कमरा हमार सबका। हमरे सबके यहाँ लंगा पैर ना धरे, बताइ दीत है। गैस पर खाना बनत रहा, गैस हमार मेहरारू अपने नैहरे पाइस रहा, और चूल्हा पहिया बनाओ खाओ, लकड़ी कंडा जाओ जंगले से बीन लेके आओ। हे देवर भैया, हे देवरानी, हम हाथ जोड़ के विनती करी थे, बियाहवा हमरे बिटिया के होई जाए दियो। ओकरे बाद जवन तोहरे सब कहबो तवन हम करबै। बांटे कहबो बांट लेबै, कहबो चली जाओ घर दुआर छोड़ के चली जाबै, लेकिन अबहीं ना सताओ, अबहीं हमरे ऊपर रहम करो। कान खोल के सुन लियो, गोलू का पापा, भैंस हम लेबै, पड़वाई ले हैं, हमार नाना लड़के हैं, दूध माठा खाई हैं। हे चाची हे, भैंस तू ले लेबो तो पड़वा हमरे सब जनी का करबै? पड़वा ले ले, पड़वा तुम्हें काम दे दी, समझियो? बहुत तहार जबान चलत है, समझियो? बिटिया ही तो बिटिया की तरह रहो। हे बिटिया, न लड़ो, न लड़ो बच्चा हमार, गिरे दिन पर केहू कामे नहीं आवत है पुतऊ, न लड़ो। और ठीक बाटे, जौन तोहरे पेटवा भई रहा, जितना पैसा लाग रहा, उतना पैसा हमार दे दिहो। भैया रहे तो सोचा रहन कमाई दे दे, लेकिन अब भैया खत्म तो रिश्ता खत्म तोहरे सबसे। कान खोल के सुन लियो, हमार पैसा आज नहीं, काल नहीं, परो भरे हमें चाही। देखियो मम्मी, तब तो हर हमेशा देवरनिया देवरनिया करत रहियो, हैं? इन्हें सबका पढ़ाई लिखाई, इनका बियाह गवन कियो, हम नहीं जानी थे। अरे हम होशियार रहे हैं, इतना कुछ कियो, आज चाची चाचा धोखा दे दिहिन। बिटिया का करी, हमें ना पता रहा, देवर ना इन्हें पूत की तरह मानत रहन, पूत की तरह। कबो नहीं जानन कि ये हमार देवर है, हमेशा सोचन हमार बड़ा बेटवा हुए, लेकिन ई ना जानत रहन कि गिरहनी वक्त पहिया हमार मुड़वा काट ले। जितना कमाने तहार बप्पा, उतना पढ़ाई लिखाई में इन्हें सबके खर्च कर दिए। बियाह कई कई लायन, गवन लायन, बूढ़ा कई बुढ़ऊ कई रोटी पानी कियन, सब कुछ कियन बिटिया, आज केथू लायक नहीं रह गयन, केथू लायक नहीं रह गयन। लेकिन मम्मी हो, तुम्हें तो अपने मुसीबत में यहाँ काम आवे खातिर दुइ चार पैसा रखे के चाही ना। अरे सभे रखत है कि हाँ दुख मुसीबत परी चार पैसा बचाए रखी, लेकिन तू तो हमेशा चाची चाचा पर कुर्बान होत रही ना। चाची चाचा ही सिला दीन ही। ए बिटिया, अब हमरे समझ ना आवत है कि तोहार शादी ब्याह कैसे करी। हे मम्मी, ना रो तू, भगवान साथ दे है मम्मी, मनई साथ ना दिए थे तो भगवान साथ दे है मम्मी, तू ना रो। हे बिटिया, जब भगवान साथ देते तो काहे तोहरे पापा का आज भगवान बटोर लेते? काहे ई दिन देखे के परत हमें सबका? हैं? ई दिन ना देखे के परत रनिया। हे मम्मी, तू टेंशन ना लिया ना, चलो दादी के पास चला जाए, दादी कुछ जरूर कहिहैं। हाँ बहिनी, उन्हों बूढ़ पुरनिया ही, का करिए, उन्हीं के सहारे जिया जाए, मजूरी मेहनत करब, अपन औखा उन्हें खवाइबे। अरे अम्मा, का बताई तुमसे, हे सासू अम्मा, हमें अलगाए दीन देवर और देवरानी। अबहीं हमें बिटिया के बियाह करे के रहा। आए सासू अम्मा, अब हम केकरे सहारे जीबे? का कहा थी दुलहिन, का कहा थी? तुम्हें अलग कइ दीन? मने काहे अलग कइ दीन आए? उन्हें नहीं बिलगात है कि हाँ भाई बिटिया का बियाह करे के बाटे? हे बिटिया, तू चुप रहो। तू हमार बड़ी पतुआ नाई, हमार बड़ी बिटिया के समान बाटी। जितना हमार खेतौनी पेंशन का पैसा बाटे और जितना हार हंसुली धरे बाटे न अपने बियाहे के, हम सब बेच दियबै, बेच दियब, हम अपने नतनी के बियाह करबै, तू चुप रहो। हे दादी, हे चाची कहत बाटी कि पड़ौआ तू ले लियो और भैंसिया हम ले ली। बताओ, ई दूध दियत बाटी, भैंसिया वही ले ली है, पड़ौआ हमरे सब जनी का करबै? हैं? और चाचा कहत बाटे कि जौन तोहर बप्पा रुपया लिहा रहे कर्जा, वो हमार रुपया दिए, हमार मम्मी कहाँ से रुपया दे हैं? हे सासू अम्मा, आपका तो पता बाटे, जितना कमाइन हुए सारा धन दौलत अपने भाइन के पढ़ाई लिखाई में यहाँ सब गंवाई दीन, हमरे पास 1 रुपया ना आए बाटे कि 1 रुपया हुए। हे दुलहिन, हमें सब पता बाटे, सब पता बाटे कि हाँ, हमार बेटवा जब से कमाए लाग तब से घर गृहस्थी संभारे के चक्कर में अपने मेहरारू लड़कन कभी नाई देखिस, लेकिन आज गिरानी दिन पर यहाँ हमार बेटवा हमार बड़की पतोहिया का धोखा दे दी। हाँ, ई नाई कहिस कि भैवा हमार हमें पढ़ाई लिखाई के काबिल की तो वही के फर्ज अदा करी, लेकिन नाही, आजकल केहू केहू के नाई सोचत बाटे, आपन बनता भाड़ में जाए जनता। हे दुलहिन, तू टेंशन बिल्कुल ना लियो, टेंशन ना लियो, हम हैं नाई, हम आपन जीवन बेचे के परी तो आपन जीवन बेच दिए, जितना बाटे हमार खेत बारी, अगर ऐसे ये करिए ना तो इन्हें सबका एक बिसवा ना दिया भाई। अलगात बाटी तो अलगाए दियो उन्हें सबका, जाए अपन बांट कर राज रियासत ले लिए, लेकिन हमरे सब जनी तोहरे साथे बाटेन, हम तोहरे सबके साथे हन। हे बूढ़ा हे, ऐसी कौन प्रवचन चलत बाटे, आय? का वैसी गंगा बहाए दिया थी एकदम से नी? मने एक बात बताओ, अबही एक एक दुख कम नाई भवा, और एक दुख और दे दिहु। अरे मनई हुअत रही कि राक्षस हुअत रही? अरे इंसान इंसान के दर्द ना समझी, तब के समझी, जानवर समझी, हैं? हे बूढ़ा, कान खोल के सुन लियो, हमरे में खाबो कि बड़का में रहबो, बताए दीत बाटे तुहें, केकरे में रहबो तू? जब बूढ़ा हमार कहा ना मनबो ना, तो ई तुहें हम अलगन कइ दियबै। अगर हमरे में खाए को तो चलो वैसे से नी, और हमार कहा ना करबो तो तुहें हम खवाइब नहीं, नहीं ढकियल दियबै। हे दुलहिन हे, काहे इतना अकरान बाटे एकदम से नी? अब दुनिया संसार में तोही मेहरारू ना रह गई और केउ नहीं रह गया का? हे बूढ़ा, ज्यादा चिल्लाए ना, बताए दीत है, हाँ नहीं तो। मने ऐसे इन्हें लेके अपने मुड़े कपारे पर यहाँ थोपी, वो तुहू का लेके चली खवाई। हम सबका ठेका लिया बाटेन, हैं? कि जेकरे जेकरे ऊपर दुख पड़े तो चली। हे दुल्हनिया, जाए दे हमें, जाए दे हिकोरिया, नहीं हमरो तो तबीयत खराब हो जाई तो हमें केदर दवाई दी? बच्चा तू कहाँ से लाई के देबो? हे बूढ़ा, हे, चलत बाटी कि परबचन नहीं सुनाई पाओ? हे सासू अम्मा, तू हमें सबका धोखा देके चली जाबो, तो हमरे सब केकरे सहारे रहबे? एक तहरे सहारा रहा, तू जात बाटी छोटका मैया। हे दादी, ऐसे ना करो, हे दादी, ऐसे ना करो, हे दादी, ऐसे ना करो। आज हमार पापा होते तो तू हमरे सबके में रहती। चाची माँ ना जाती, चाची माँ ना जाओ दादी। हे बिटिया, का करी, हम खुदे झंखित बाटे, अगर इनके में ना जाबे तो हमरो त तबीयत खराबे रहत बाटे। जानत बाटी दर दवाई कहाँ से लाई, बच्चा हमार न रो। हे मम्मी, अब का करा जाए? दादी नाई हमरे सबके ऊपर रहम करी, चाची नाई करत बाटी। अब हमरे सब केकरे किहाँ जावा जाई, केकरे सहारे जिया जाई? हे बच्ची, का करबो? हमरे सबके नसीबों में यही है लिखा रहा हमार बच्चा। अब कहूँ जावा जाई, भीख मांगा खावा जाई, का करा जाए? बने पर सब है, बिगड़े पर केहू नाई है। आ तोहार पापा होते ना तो ये सब जने पीछे ना छोड़ते, सासू अम्मो ना पीछे छोड़ती, लेकिन वे पुरनिया हो चुकी हैं, उनका कौन गलती? हमें सब कहाँ से दर दवाई करावा जाई? और तोहार चाचा है, कमात है, बढ़िया से दर दवाई करइहैं, जो सासू अम्मा बीमार होइहैं तो। हे बिटिया, तू टेंशन ना लियो। अबही तोहार मामा मामी इतना कठोर दिल के नाहीं बाटे, हमें पूरा विश्वास बाटे। तोहार मामी मामा कुछ ना कुछ तुम्हें जरूर दें बच्चा हमार। तोहार विदाई वैसे हम ना करबे। टटिया फरकी हमार सब उजरा बाटे, सोचे ना बनाई देबे, लेकिन का करी, भगवान है जब हमें वही लायक कइ दिहिन। का करी, चार दिन बियाह रहि गा बाटे, कौनो ना कौनो मेर तो करही पड़ी। हे मम्मी हे, वैसी का करत बाटी तू? का हुआ बिटिया, का हुआ? इहे टटिया फरकी देखत रहन बच्चा हमार, चार दिन तोहार बियाह बचा, वही सोचत रहन कि हाँ होते तो छवाई छपाई दीत, लेकिन भगवान हमरे सबके जीवन में दुख डाल दीन तो का करा जाए? ए मम्मी हे, शादी के हमरे तीने दिन बचा बाटे, अब कहत रही कि हाँ मामा मामा मामी मामी मदद करिहैं, अब तो केहू देखाई नाहीं परा, ना फोनवे कीन मम्मी, हमें तो बहुत टेंशन होत बाटे। हे मम्मी, हमें सोना चांदी कुछ लेके दियो। हम सोचा रहन कि पतला पतला कान में के सुई डोरा खरीदी, लेकिन तोहरे पैसवे नाहीं रहत बाटे। हे बहनी, तुम्हें तो पता बाटे हम कहाँ से लाइब आए। देवर बाबू रहे जौन थोड़ा बहुत हेल्प हो जा रहा तो कह दिया रहे, लेकिन वो अलगौजी हुई है तो काहे हमार मदद करिहैं? बच्चा हमार, चिंता ना करो, तू जाओ कोनो मेर खाई लियो। हम तो कहते बिटिया ला तोरे मामा लगे पहले फोन के बातचीत कर ली। हेलो, हाँ भैया, का हाल चाल है? अरे बहनी, हाल चाल तो ठीक बाटे, अपने बताओ। हे भैया हे, बेटिवा बिहावा करे रहता है तो कुछ पैसा वैसे मदद करते हो भैया, दुइये दिन रहि गा बरात आवे दुआरे पे यहाँ। अरे बहनी, तुम्हें तो पता ही बाटे कहाँ हमरे पैसा है। अबही हमरे पैसा वैसा नाहीं बाटे। अरे अब पहले कहे होती तो कुछ व्यवस्था करित। आज हमरे 2 दिन बाद तारे बिटिया की शादी है तो कहाँ पैसा है बहनी? अब बहनी हमरे पैसा नाहीं रखी थे, हमरे भरोसा बियाह न करे बैठे हो। हे भैया हे, ऐसे न कहो भैया हमार, बहुत उम्मीद से नी फोन करे रहेन। हियाँ हमार देवर देवरानी हमें अलग कइ दिहिन, आ ऊपर से नी सासो हमें धोखा दे दिहिन, चली गई छोटका केरे मइहाँ। अब हम महतारी बिटियो बाटेन, का करी भैया, केकरे आश्रित रही भैया, ऐसा न करो भैया। हम नाहीं जानित है बहनी, अब हमहू मजबूरे बाटेन, हम कहाँ अपन घर गृहस्थी चलाई नाहीं पाइते, तुम्हें कहाँ से व्यवस्था करके दे पाई? का करी बिटिया, तोहर मामो जवाब दे दिहिन, केहू मदद करे के तैयार नाहीं बाटे बेटा। हे मम्मी हे, बुरे वक्त में केहू काम नाहीं आवत बाटे। हम तो सोची थे ना मम्मी, अभी हम पढ़ाई करते रहे ना, ना होए तो हमार बियाह जवाब दे दियो। पैसा कौड़ी नाहीं बाटे, केहू मददो नाहीं करत है, तो कहाँ से हमार शादी करबो हैं? लौटा दे, कह दे हमरे घरे बारात लेके नाहीं है। हे बिटिया, तू टेंशन ना लियो, तहार बियाह तो हम करबे, लेकिन चाहे मंदिरे में हमें करे के पड़े, तहार बियाह जरूर करबे। हे मम्मी, मंदिरे में करबो ना, तबो तो कपड़ा लत्ता लागी हमें। आए, बिना कपड़ा लत्ता के थोड़ी होई जाई। अपने पास तो खाए के ठिकाना नाहीं बाटे, तो बियाह शादी कहाँ से होई? चलो बिटिया, अपन हम खेत, अपन हिस्सा बेच के तहार बियाह करे दीते बाटे, वही से कपड़ा लत्ता सब आ जाई, तू टेंशन ना लियो बिटिया। ठीक है मम्मी, जैसे तुम्हें ठीक है वैसे करो। अभी हमें अच्छे बुरे के ज्ञान नाहीं है कि हमें अच्छे बुरे के ज्ञान हुए। अरे बहनी, हम सुनेन बाटे तोहरे बिटिया के बियाह ठाना बाटे। हाँ बहनी, सही सुने बाटी। का करी, केहू मदद नाहीं करत है बहनी। बने पर सब बाटे, बिगड़े पर केहू नाहीं बाटे। हमार नैहरवा वाले, हमार भाईवो नाहीं हमार मदद की। का करी बहनी, हमरे बिटिया के काल बारात आई, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत है, कैसे हम करी, कैसे न करी। दिन रात ही दुख में हम डूबी रही त बाटे। अगर आज हमरे सरिता के पापा होते तो ई दिन थोड़ी देखे के पड़त। हे बहनी, हम घरा रहेन नाहीं, हमहू नैहरे चली गएन ना। आयन त हमरे टोलवा के मेहररुआ कहे लागिन कि अरे जे बड़े जनी रहे ही, ते अब ये दुनिया में नाहीं बाटे, उनके बम्बई में एक्सीडेंट होई गा बाटे। लेकिन का करी बहनी, टेंशन ना लियो तू, हम तहार मदद जरूर करबे, कुछ न कुछ जरूर दियबे। का करा जाए, इंसान इंसान के मदद न करी तब केकरे मदद करी कैसे? अब बहनी तुम्हें सबका जान परे तवन करो, का करी? नैहरे फोन किहन, हमार देवर देवरानी हमें अलगाए दिहिन, कहीं जा बांट लियो अंते बनाओ खाओ। का करी बहनी, हमार समय गिरा है तबे तो हमें सबे अनाप शनाप कहत है, नहीं केहू तो नहीं कहत रहा। हे बहनी, जौन हमरे आटी जुरी हम दे दियबे, फिर हमें ओका लौटार के न दियो, जैसे तहार बिटिया वैसे हमार बिटिया। टेंशन लिए के तुम्हें सबका कौनो जरूरत नहीं बाटे। का करी बहनी, केहू नाई दीन, केहू मदद नाई कीन। बहनी मदद कर दियबो ना, तो आज हमार इतना गिरा वक्त बाटे कि का कही, के जानी काल के दें भगवान हमरो मदद, हमहू के दिए धन दौलत, हमहू तहार मदद कर सकी। अरे बहिनी, तू टेंशन काहे लिया थे? तू चिंता फिक्र बिल्कुल ना करो, अपने शादी के तू खाली तैयारी करो बस, थोड़े बहुत तो मदद देबे करब। अच्छा जीजी, चलित बाटे। का करी बहिनी, केहू न केहू गाँव गढ़ी वाले तो हमार मदद करे करिहें। ऐसे एक एक जनी मदद कर दीन तो हमार गाँव वाले हमरे बिटिया बियाह कराए देहें। हे बहिनी, सही से रहो, अपने घरे करे खायो। बिना बाप के बेटी बाटी तू, ई नाय है कि हाँ अपने घरे झगड़ा लड़ाई करी। हे दामाद बेटवा, हमरे बिटिया के ख्याल रखियो। हम अपन इज्जत, अपन दिल के टुकड़ा हम तोरे हाथे में सौंपित बाटे। सासू अम्मा, आप टेंशन ना लियो, हम बहुत ख्याल रखब इनका। हे अम्मा, तू ना रो, हे मम्मी, तू ना रो, मम्मी, तू ना रो, टेंशन ना ले बिल्कुल मम्मी तू। हे बच्चा, अपन इज्जत, अपन मान सम्मान, अपने महतारी बाप के इज्जत का जरूर संभाल के रखियो। झगड़ा लड़ाई ना करे, सास ससुर चार बात दी तब बर्दाश्त करके रहो बच्चा हमार। देखत ही गरीब बाप के बाटियो, कौनो मेर गाँव वाले मिलजुल के तो तहार बियाह कर दी, तहार अपने धोखा दे दी, चाची तहार आजी सब जनी। आज हमार गाँव गढ़ी वाले हमार साथ न देते, हमरे बिटिया के बियाह न होत। सब सामान दीन हमरे बिटिया का, यहाँ का सामान बाकी नाय बाटे। केहू कूलर दीन, केहू फ्रिज दीन, केहू वॉशिंग मशीन दीन, केहू कुछ दीन, सब चीज हमरे बिटिया का यहाँ दीन है। हे हमार रानी, टाइम टाइम पर खाना वाना खा लिया करो, अपने अम्मा का ज्यादा चिंता ना करो, ज्यादा चिंता ना करो बिटिया। हमरे नसीबिया में यह तो जिंदगी भर रोवइ लिखा है, तब तो हम जिंदगी भर रोवइ करबै, रोइबे करबै जिंदगी भर। बेचारी इतना दुखियारी रही, आज हम तो बहुत खुश बाटेन। मोटका जीजी के बिटिया का बियाह होइगा, आज हम बहुत खुश हन। देखत ही बहिनी, देखत ही, जे हमरे अगवा खड़ी बाटी, ये मोटका जीजी के देवरानी हुए। अरे इतना हरामिन ही, इतना हरामिन ही कि इनके मोटका जीजी के आदमी मर गए, तब से इनी जेठानी का अलग कर दी, जानत रही कि बियाहवे न होई। अरे गाँव वालेन का इतना पावर है कि हाँ, भला एक एक कोड़िया चाउर देहे तो एक बिटिया का बियाह पार हो जाई। इन्हें का पता मोटको भैंसियों का यहाँ। अरे इन्हें तो अपने धने पर घमंड है, धने पे यहाँ। अरे कहियो का इनहू ना गिरिहें, इनहू गिरिहें। जे घमंड करत बाटे तेके घमंड ज्यादा दिन चलता नाई है। अच्छा सासू माँ जी, मुहूर्त निकरा जात है विदाई के, अब हमें विदा कराओ। हाँ बेटवा, मुहूर्त तो निकरा जात बाटे, विदा तो करही बाटे, को अपने घर ही बैठा रखब। अब तहार धन है, तू ले जाओ। चलो हो सरिता, चलो, चलो, बहुत देर होत है, करो हम बैठो, रो ना। हमार बच्ची तू, तू हमार दिल के टुकड़ा, हमार करेजऊ तू, आज हमें छोड़ चली जाबो, हमार बच्चा तू। अम्मा, हम तुम्हें नहीं छोड़ के जावा चाहत रहे।